छोटकी, अबहीं तक का 7 साल होइगा, अकेले तीज मनावत चली आवत ही। अब आज तहूँ भूखी हस, आज तहूँ तीज मनउबू आए, दुइ जनी होइ गएन घर मा। आज हमें केतना अच्छा लागत है कि दुइ जनी देवरान जेठान तीज मनावा जाए, केतना नीक लागत है आज। हाँ बड़की जिज्जी, तू ही ना, हमहू बहुत खुशी है बड़की जिज्जी कि आज हम जौन तोरे साथे तीज बरत मनाइत है, भूखी यही। सही में बड़की जिज्जी, जौन समनवा देहे बाटी हमरे अम्मा ना, आधा तोहरी ताई देहे बाटी, आधा हमरी ताई। अब आधा समनवा तू पहिन लियो, आधा समनवा हम पहिन लेबै। डबल डबल सामान, डबल डबल गटई के हार, सब चीज देहे बाटी, साड़ी वाड़ी। अब आधा तोहार आए बड़की जिज्जी, आधा हमार रहत है। अच्छा। अरे छोटकी, तोहार समनवा हम पहिन लेबै तो तोर कम ना होई जाए? तोहार अम्मा देहे बाटी तोहरी ताई कि हमरी ताई? और फिर हमरे नैहरवा से जौन आउबा, ओका कब पहिनब छोटकी? ए जिज्जी, देखा बुरा ना माना जिज्जी, देखा हमरे नैहरवा से तो हमारे अम्मा तोहका बाँट के देहे बाटी आधा समनवा, कुल सब डबल डबल बाय। अब अपने नैहरवा वाला धई दिया, अब हमरे नैहरवा वाला पहिन लिया जिज्जी, जानियो। अब बुरा ना माना जिज्जी, हमारे अम्मा तोहका देहे बाटी अपने खुशी मन से। अरे का हो जिज्जी, का हाल चाल है? आजकल तू देखाबे नहीं करतू, गाँव देश में तोहार पता ही नहीं न कहाँ रहत हू। लागत है देवरान पाए के भुलाए गए का जिज्जी? ए नाही बहिनी ललका, देवरान पाए के ना भुलाए गए, का करी? आ देवरान यहाँ दू जनी घर में बैठी रही, बतलाई थी, बोली थी, हम टाइम पास हो जात है। केहू के लगे जाइन का मन ना कहते, का करी? केहू के लगे बैठी उठी हुए, उनके परपंच बतला थी, उनके परपंच बतला थी। ऐसे अच्छा भले बा देवरान जेठान अपन चपाई मार के घर ही में बैठी त रही थी। अरे त जिज्जी का है यार, तीज ऊज मनावत यहा कि ना, भूखी ऊखी यहा कि ना? ए नाही बहिनी ललका, काहे ना मनाउब, देवरान जेठान दू जनी भूखी है। हे देखतिया केतना सामान हमरे छोटका के भैया लावा रहे, वहीं दइके चला गए। पूरा देखतिया भर परात के सामान तीज के लावा है। अब का बताई, भूखी है, संझवा के तीजिया मनावा जे चंदा माई निकरी है तब के बहिने, अबहीं थोड़ा मनावा जात है, अब तो भूखी यही। हाँ जिज्जी, तोरे छोटका के भैया तो ढेर सामान लावा है और सब डबल डबल लावा है जिज्जी। चला भले बा, जेकरे जतना अटबट जाए वतना चाही पहुँचाए दिए बहिन बिटिया का। केहू के भाई थोड़े अटत बटत तो थोड़े लाग दई जात है, चाहे थोड़ रहा चाहे ढेर रहा, बिटिया का तीज जरूर पहुँचावे तीज के ताई। अरे ललका जिज्जी, तू ना जानतू हमार डबल समनवा काहे का है? हमारे अम्मा हमारी जिज्जी का बहुत मोहा थी, ऐसे जतने हमका मोहा थी वतने हमारी जिज्जी का मोहा थी। यही से आधा समनवा हमका दे हैं, आधा हमारी जिज्जी के दे हैं। चला बहिनी भले बा, ऐसे अच्छी कौन बात है दखिनहा। चला बहिनी भले बाय, अच्छी बात ही आटे। सबका देवरान जेठान में पटबो ना करते। देखतिया हमरे एक एक जनी आई, अउते मान चूल्हा धइली, जहाँ तक कि उनके महतारी बाप तहत हमसे लड़ाई झगड़ा करे तक का पहुँच गए। जानी चाही पटै का बहिनी, तुहें इतना मित्रता के हाँ हम देवरान जेठान में कहूँ देखे ना, जे तोहार दुइ जनी के बैठा थे। त कहाँ ललका बहिनी, कहाँ घूमत बहरिया पर, कोनो काम रहा का? जिज्जी कोनो काम ना रहा, ये पूछे हन कि तिजिया तुहूँ भूखी आ कि नाय? और काहे कहाँ आऊ बा जिज्जी? बहिनी भले चली आई, हमार मौका नहीं लाग, चला तू तो चली आई भला पूछे। चला ठीक है जिज्जी, हम जात ही, नहीं तहार बूढ़ा आई है तो कहीं हमारे घरे रे गप्पा सट्ट मारे तू। नहीं नहीं जा, चली जा बहिनी, काहे केहू देख के जलन हुए। का बताई, हमें तो बड़ी चिंता होती है। सबके बिटियन के नैहरे तीज पहुँच गए, अब हमारी बिटिया के नैहरे तीज ना पहुँची। हमारी बिटिया रास्ता लखत है कि हमार भैया आवत होइहैं। अब आज त्योहार रहत है, हमारी बिटिया के सास यही जान लिया तनी खर्रहटी है कि हम का बताई, दिन दिन ताना मारे, बहिनी ना पहुँचाऊ तीजिया तो। का बताई, बड़ी झंझट बा। सोचलन पतोहिया के नैहरे सैया ले आवा बाय, यही में से आधा पहुँचा देबे। मुला ई भातार काटी देती ना ने सामान में, का करी बहिनी। वही विचार में रहे न कि बड़काई के नैहर तो कुछ होबे न करे, वो ज्यादा ओकर नैहर तो गरीब है, वैसे सुमी न होबो करे, होबो करे त न दइहैं। अब बड़काई के नैहरवा वाले वो सब अमीर हैं, वो सब ढेर ले पहुँचावत है। तो वही विचार में बहिनी रहे न, कहीं नैहरवा से आए, तो वही कैसे आधा कपट लिया भाई, हमहू दे दिया बिटिया खिया तीज पहुँचा दिया, पैसा कौड़ी उतरा ना हमारी लगा। मुला का बताई, सब मामले झंझट उल्ल होइगा। अब बिटिया के चिंता में ऐसे लागत है जे बुखार धइले अब हमरे। अरे अम्मा गोड़ धरी। अच्छा रहा ललका बहिनी, और हाल चाल सब भले बा? कहाँ बहिरियानी है, कौनो मतलब से का? अरे नाही अम्मा, ऐसे घूमत घूमत जात रहने, बैठी रहे, हम कहीं जाई, बूढ़ा बैठी है, उन्हें तनका मिल ली, आज भूखी पियासी यही का करी, कहाँ जाई आज, घासी कोयरे के नाय निक से खेत सवाने, तो ऐसे हम कहीं जाई, बूढ़ा से मिली आई तनिका। चला भले चली आई बहिनी, ढेर दिन होइगा मिली तो नाही रही तू तब। अरे अम्मा, ये कहत ही बहुत दुखी है का भवा? कुछ पिरात उरात है का? अरे नाही दुलहिन, कुछ पिरात उरात नहीं, अब तोसे हम का बताई, बहुत ज्यादा झंझट में फंस गए हम। अरे अम्मा, कवन झंझट में फंसी बाटू, बताउबू तो कुछ। का है, कोनो दिक्कत है का? तहार दुनो पतोहिया हुआँ तीज मनावे चलती हैं, बढ़िया खुशी है, और तुहें का है, मार दुखी है। अरे दुलहिन होई तो मनउबे करिहैं भतार काटिन, उनका कौनो चीज की टेंशन है, उनका कौनो चीज की फिकिरिया है? अम्मा, का भवा, कुछ तो बतउबू। अरे दुलहिन, अब काउ बताई हम, बिटिया हमार हुआँ ससुरे में राह अगोरत होई, हमार भैया तीज लइके आवत होइहैं, उहो भूखी पियासी हुए हैं। अब आज तीज आए, एको रुपया लगे है नाही फूटी कौड़ी हमरे लगे, हम सामान खरीद के पहुँचवाए देई। अब बहुत हमरे चिंता होती है, अब केहू कर्जा न देता है, जल्दी कर्जा दे दिए, 2-4, 6 हजार सामान खरीद के बिटिया खिया पहुँचाए दी। और सास तनी खर्रहटिया है बहिनी कि दिन दिन ताना मारे, तोहार माई तो तना उ बनत ही तर्रम खा, और तीज एक ठी ना पहुँचाए पाई, त्योहार एक अगला तीज के सामान पहुँचाए दी। जानी बहिनी, वही तो हमरी बड़ी चिंता होती है। अब बहिनी सोचे रहन बड़कनों के नैहरे तो कमाए आवा है, थोरे मोर आवा बात दे सिंगल सिंगल, और छोटकनों के नैहरे से सैगर सामान आवा बा, उनके भैया लावा रे दई के, तो कहन कि वो नहीं कैसे आधा आधा सामानवा निकाल ली तो दे दी तो अपनी बिटिया का। तो बहिनी वह सुनते मारे जर बुतानी, कहत यहाँ हम कुछो न देबे, जा अपन खरीद लिया, अपनी बिटिया के पहुँचाए दिया। का ताना मारे बिना दुबरान रहत हो बहिनी, हमा कौन हम बगद कह देहन, जब पैसा ना न तो का करी, बतावा कहाँ पाउब? जब उनका सबका मनसेधुए कमा के हमें सबका दियत रहे ना, मेहरियन का अपने अपने थमाए दियत है लाए लाए, कहाँ पाई बतावा बहिनी? एमा हमही खराब यही बोली तो। अरे अम्मा, तू ना जानबू काहे का तहार पतोहिया ना दिहिस तुमका बिटिया के सामानवा दिए का? तहार छोटकई पतोहिया बड़की जिज्जी के ताई धरे बा उ सामानवा। कहत रही कि हमारे अम्मा हमरे जिज्जी के ताई देहे बाटी, यही ताई तुमका ना दिहिस तोरी बिटिया का दिए के ताई। जानू अम्मा, अब काउ बताई और तुमसे हम। ए भगवान, यही से भतार काटा हमका सामान नाही दिही ही। हमार बिटिया हुआँ तीज के ताई लखत हुए कि हमार भैया हुआँ सामान लइके आवत हुए तीज के। बतावा ले, अब भाई चली तेन के भतार काटिन के बताई हम, घबराई ना ये। हाँ अम्मा, यही ताई, लेकिन कहू वहू ना कि वह लड़की बताइस हमसे, नहीं तो बड़की जिज्जी बहुत है गुस्सा, जानियो। और नहीं दखिनहा हमसे कहे लागी, बड़की जिज्जी ना कहत नहीं, वही कहत रही अपने। अरे तू जनतू ना बहिनी ललका, उ मोटकी भतार काटी जरूर सिखाए हुए ओका छोटकी का, उ जरूर सिखाए हुए, तब आया करे भर्री में आई बाय ना, यही से हमका सामानवा ना दिहिस बिटिया खिया पहुँचावे का। और बताओ भरथार का आवा बा, का करिया का गाड़ी में डरी है, और तरा सामानवा आधा बिटिया खिया पठाई दी तो का कुछ होई जाता है, जौन पैसवा खर्चा करी चली अपने लगा से। हाँ तो अम्मा, अब का हम नाय, तू जाने, तोहार पतोहिया जाने, और तो चाही तो हइये, का हुआँ चाहबे नाय करी। अब डबल डबल उनका माई देहे बाटी छोटका के तोहरे, तो ओका तो चाहबे करी बिटिया खिया के ठीक पहुँचाए दिए। और जिज्जी के तो नैहरवा से आवा बाय, आपन ओका जिज्जी पहिन लइहैं, कौन परसन ताप हमा हुआ है? मुला का करबू जानियो अम्मा, सबके घरे घरे कहानी आई है, हई मा सबके घरे राग है। बहिन बिटिया के सब सोचा थी कि हाँ, इनके खिया केहू कुछ पहुँचावे ना। का करी अम्मा, यही ताने उतरने के तान हमहू पठाएन, 3 दिन तीज रहि गए तबे पठाए देन हम अपने उनका आदमी का। हम कहन लइ जा दे आवा बिट्टी खिया खरीद के, जौन लागे 2-4, 6 हजार के सामान लइ जा दे आवा, जान गया। तो फिर हम अपनी ताए खरीदब, खरीदैया रहे ना, तरे हमार भैया कहन बिट्टी खरीदू ना, हम लइके अउबे तीजिया। हम कहन चला भले बा, लइके अइहैं भैया हमार, फिर खरीदे से पहिले छुट्टी पाई गए, नंदिया उतना अपने खरीदे ने। अरे दुलहिन, तू तो एतना भला सोचू अपनी नंदिया के ताई भला खरीद के दे तो दिहू, एता भतार काटिन कबो नौने ना लेती हमरी बिटिया के ताई कि यहू कुछ नौक लागे कि ना लागे, त्योहार आखिर पहुँचे इनके खिया कि ना जाए। बताओ, इनका सबका सोचे के ना चाही का, हम ही हर जगह ध्यान दी, ख्याल करी। अब इनका सबका मनसेधू कमा के दे तबे तो पाऊ, मनसेधू उनका कमाई तो ये सब जनी मोरिया मोरिया धरती हैं, कहाँ पाई हम? चला ठीक है अम्मा, जा कौनो बात ना, ना जा अपनी पतोहिया फुसिला के मांगा, का पता दइन दिए सामानवा। आ हम जात ही अपने घरे, नहीं बड़ी देर हुए, हमरे पिंकिया के पापा गोहरावत होइहैं। ठीक है दुलहिन, जा चली जा, नहीं बड़ी देर लागे तोहरे गोहरावो लागी जाई। का बताई मोर बहिनी, आज त्योहारे के रोज सास पतोह के लड़ाई में बड़ी मजा आवती है। कहाँ मनई सुख शांति से त्योहार मनाए संझा के, कहाँ ये सास पतोह जौन कटवा के जुझ करिए करे कि नहीं। आज देखे में बड़ी मजा आई इनके घरे के तीज। जात ही अपने घरे किंचा चून ताक धई देहन बस। ए मोटकी भतार काटी, का तोरे नैहरा के सामानवा से तोर पेटवा नाय भरा का? दखिनाही के नैहरा के सामानवा में हिस्सा बटा लीस तै। ए भगवान, का है बूढ़ा तुहका? अतरा जोर हमका चिल्लाती है, चाहिए टती है हमार। का हम लैलन छोटकी के सामानवा में से कवन चीज? हम जानत रहन बूढ़ा भाई तू हमसे झगड़ा करबू। हमार का जरूरत बा छोटकी के सामानवा में से कौनो सामान लेका? हमरे नैहर तैसे हमार भैया लाग तीज दई रे, जौन आवा तौने पहिनबै ना हम। अरे भतार काटो, हम मांगन के अधवा सामानवा दई दिया, अपनी बिटिया खिया पठाई देतिया, घुघुम उट्टा बैठिया जौन भतार काटो। ये कहीं कि हम ना देबै, हमारे अम्मा हमरी ताए देहे बाटी। अब कहती हैं, हमरी जिज्जी ताए देहे बाटी। का बूढ़ा, तोहार काहे मूड़ पिरात है? हमार माई हमका देहे बाटी सामानवा, अब आधा हमरी जिज्जी के देहे बाटी, तो यहमा काहे तोहार छाती फाटती है? अपनी बिटिया के देख बात खरीद के ना दे सकती है? हमरे सबके सामानवा में से तुम्हें आधा हिस्सा बटावे के बाटे। अरे भतार काटी घुंघुटाही, त हमार मजबूरिया काहे ना समझत है रे? अच्छा, तो अबहीं के समझन बूढ़ा तहार मजबूरी हम, अबहीं के समझन। ऐसे जिज्जी का मजबूरी आया है बूढ़ा, जान भी जिज्जी के तनी खरी खोटी सुनाई, उनके भैया तीज लावा रहे, दई के गए सामान। का बड़की जिज्जी के नैहरवा ना गरीब बाटे, तोहरन मजबूरी बाटे? मत कर सास बहू की बुराई, एक दिन तोहरे धिया के आगे आई। ए भगवान, ई छोटकी हमार सही कहत है का? बड़की के तो कुछ गलत कइन देहन ताना मार के, हम इतना खराब खराब खरी खोटी सुनाई के। का भा बूढ़ा, काहे बगलिया के मुँह घुमाइ लिहियो? अरे दुलहिन, का बताई, हमसे बड़ी गलती होइ गई, जौन हम ताना मार देहन बड़का का। अब हम ताना ना मारब बड़का का, चाहे जवन इनके भैया लइहें दइ जइहें, अब हम केहू कुछु ना कहबे। आज तू हमार अँखिया खोल दिउ दुलहिन, आज उहे दिन हमरी बिटिया पे आवा बाय। आज हमरी बिटिया के सास ताना मारे हमरी बिटिया का, भला बड़की के नैहरा से जौन कुछ जुहान ओकर भैया त लाके दइ गवा, आ हमरी बिटिया के नैहरा से जान लिया कुछु ना आइ गवा। हमार बिटिया तो बहुत है आज ओकर मुड़वा नीचे होइ जाए। ऐसे जान लिया बूढ़ा, बिटिया पतोह एक त समान माना करा। आज के बाद कबो हमरी जिज्जी का ताना ना मारू, तोरे नैहरा वाले गरीब हैं। एका जान लियो, अपनी बिटिया के यहाँ से सामान ले लिया, पठाई दिया तीज। तोहार बिटिया काहे के ताना मारी जाए? ना मारी जाए तोहरा बिटिया ताना। हमरे सामाने में से ले लिया, जिज्जी जौन बा लाई उनके नैहरे से, उनके भैया, जिज्जी उहे पहिनिहन। हाँ तो भैया बहिनी हरा, हमरी सास के सबही अपनी अपनी पतोहियन का बोली ना बोलत जाओ। अगर ये अपने सबके, तोरे सबके पतोहिया के नैहरे वाले सब गरीब होइहैं, जवन कुछ जुरे जुहाए उनके तौने पहुँचा देइहैं तीजिया मा, तो बोली ना बोलत जाए हमरी बुढ़िया की नाहीं। देखत हो हमार बुढ़िया कैसे हमरी बड़की जिज्जी का बोलिस, यक्के दाईं हड़कान हमरी बूढ़ा कान ठिकाने लाग गा। यही के ताईं भैया बहिनी हरो कि सब समय एक बराबर नाहीं रहते। आज तोहार समय बाय पतोह का बोली बोलत या, बिहान का तोहरा समय आई जाए, बिटिया के कुछ ना पहुँचाए पाबो, तो वैसे तोहार बिटिया बोली सुने तो तुहू का दुख पहुँचे। अच्छा हे बड़की छोटकी दुलहिन, देखत या संझा होई जाती है, चला अब तीज मनावे के समय आवती है, बैठ के बतलाबे ना करा दू जनी, चला तीज मनावा। हाँ अम्मा, काहे नहीं, चला। अरे दुलहिनिया, ऐसे निखालिस पूजवा कर लेबे, एकाठी गौनैया नैया सुना जा तू बहिनी। ए, काहे नहीं अम्मा, सुनाउब तो है एकाठी गौनैया। तीज के बरती बड़ी पावन, सुनली सुभावन हो। ए सखिया सीता जी करेली तीज बरतिया, त गौरा पूजन चली, शिव के पूजन चली हो। ए सखिया सीता जी करेली तीज बरतिया, त गौरा पूजन चली, शिव के मनावै चली हो। ए भगवान, हम का देखे के चक्कर में आयन, का हियाँ होत है बहिनी? हियाँ तो खुशी मन से बढ़िया तीज मनाई जाती है, हम तो आयन हियाँ लड़ाई देखै। तीज के